अच्छा खुशबू, एक बात बतावा, इतना दिन होइ गए हमें परदेस गए, हाँ। और धीरे धीरे तू पैसा खपचत, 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 जस खपच लिहू। कितनी भैंस जिया लिहू, हमें बताओ ना कि तुम्हें भैंसिन बने के रहा, भैंस के साथे। क्या भैंसिन बने के रहा हम? और का? नदिगाड़ू, हमें भैंस बने के रहा, भैंस। तो तुम भैंसिन के काम करे के रहा, तो हियाँ का करे तू? परदेस का करे बैठा रहो, यहीं काहे ना बुलाए ली? का करे बुलाई? हम मलकिन हई ना, हम मलकिन हई, तो हमार जौन मन के उहे करब। तोका अपने हिस्सा न देब, एक रत्ती न देब। कमैया हमरा लाग के। घंटा लाग देता है, हाँ। कौन देब? जब लगा, अगर इतने लगाए होते ना, तो आज दिन काहे का तू कमाते? हम इनके पैसा में 4-4 रुपया के बटोर बटोर धरत रहे। वो या, और अपने ताईं एक ठी सैनो टिकुली ना लेत रहे। अब बचा के धइउ लेत ही तो इनका देई, वो तो हमार हिस्सा नहीं ना। इनका दे, चलिए हम अपना कई किलो घिउ खात? हाँ, महीना में कहीं 10 किलो खाबे करी। तब भाई 10 किलो खोई गया। 10 किलो खोई जाए, चाहे 50 किलो 10 में एक जीरो और बढ़ाए ले, बगलिए। मार दिया। काहे ऐसे तू कहा थे यार? इतना यहाँ से कमाए के देहन बनाए लिहू तो मार दिया। हाँ, तो आज ये सहूर बा। अच्छा, ये बतावा, एको न बताओ। ये बटोरे है। अच्छा, अब, तो बताओ अब ना। बता देब ना, समझ तुम्हें यहीं लगी लतियावे। हमें बात सुन। खैलेरी से मारा थू कि दिन भर में मशीन लगाए हैं। तोरे वही हथवा से मारी थे। माठे मारो बिल्कुल। तोरे सहूर हो, तुहू मार के देखावा। इतना दिन परदेस तो गाँव रगड़्या, कब पाया हम घरे इतना कैले। यो जाने कि ना? दिन भर खाली माठा मारा बैठ के। और तोहरे कौनो काम ना है। नहीं। कुकुर के पिल्ला खिलावा दिन भर। अच्छा बताओ, नैनुआ के मोठा उठा लगावत हो, तब चिकना नहीं जाती है। मरे मनई लगा था, मरी ना है नदिगाड़ू। मरे घी लगावत हो। तो वही तो होते। नैनू का थे, नैनू लगाई। का नैनू? मस्का। किस मस्का? वही जा मस्का। हाँ, मस्का। वही, वही, इतना दिन परदेस में मस्का ही गया। तबे तुम्हें मस्का, मस्का आवत बा। देखा ही, अपने आप सबूत देत हैं मस्का के। कहूँ मस्के होए, कौनो लवंडिया बाजी के होई ना, तबे रेल दे बाकी उज्जर हो गया। देखा दुबराज कैसे हो गया है। या चंड मुंड संघारे हो गए हैं। चंडा हाँ, हो। ज्ञान फैला, आज बड़ी बड़मनी हो गई तो पूछते ना आया है। का करे पूछो चंडा हो? चला भैया, कुछ ना है ना, नहीं मलकिन कहो खो ना, हम कहो तू राजा हुई। हम दोनों खाली मस्ती के ही। और बाकी जय सिया राम, अगले वीडियो फिर मिली थे। तब तक के लिए जय श्री। नमस्कार दोस्तों, आप सबसे रिक्वेस्ट है कि आप सब ज़्यादा से ज़्यादा शेयर सब्सक्राइब करें। आप सबका हर प्रकार के वीडियो मिले, हंसी मजाक मस्ती, ये सब आपन कुछ ना है तबेला। एक तो आए ये मुंबई में केवल मस्ती वीडियो बनाओ। फिर आप सबका आगे वीडियो मिला जात है, तब तक के लिए जय सिया राम।